जल्दी जल्दी भागेन, केहू देखा तो नाई। नासकटऊ कहिन ना मंदिरिया लगा जौन रोडवा बाटे वहीं आयो। अबे हैया कटऊ अइबे नाई किहिन, कौनो मेर गाँव में से भाग के आएन बाटे। आए, अबे देखाई नाई परे कहाँ गए, कहाँ नाई गए। भाग के तो आएन बाटे, हमार जियरा वरा बहुत धकर धकर करत बाटे। अरे बाप रे बाप, अब का करी हम, हमरे कुछ समझ में नाई आवत बाटे। अरे ददई हो, के जानी कहाँ बाटे। अबे हमरे पटीदरवा कही केहू चाची आजी नानी काकी देख लेइहैं और हमार मम्मी चली अइहैं, हमें पकड़ ले जइहैं और हम देखियो ना पइबे। पता नहीं कहाँ गए। हाय रे मोरी मैया, इतना देर लगाई दीन, अबे तक के नाई आए। अरे यार डार्लिंग, जल्दी से चलो, मैं कब से वहाँ पे खड़ा होके वेट कर रहा हूँ। अरे यार, हम यहाँ खड़ी होके, तुहीं तो कह रहा मंदिरिया लगा आयो, तो मंदिरिया लगा तो हम आएन बाटे। मोटरसाइकिलिया कहाँ बाटे? पैदरे कब तक चलबो? अबे पैदरे चलबो तो पकड़ी जाबे हम। ना यार, ये ऐसे बगलिया खेतवा में की निकल चलो, पकड़ उकड़ ना जाबो। चलो फट से, मोटरसाइकिल ऐसे ना लाए कि केहू आवाजिया सुन ली तो जान जी कि हाँ, केहू आवा बाटे फट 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 करत है। अरे बाप रे बाप, ई तो दादा उनका बिटिया हुआ चंपा का है। ई कौने लौंडवा के साथे भागी भागी जात ही बेग ओग लिहा। ऐसन तो नाई कि कहूँ फरार होइ गए, वही लौंडवा हुआ जौन वही दिन देखे ना बतुआत रही, चुम्मा उम्मा मांगत रहा। हम तो मंदिरिया मा रहेन, जाई चंपवा से बताई का, लेकिन चंपा से बताई तो ये कहिहैं हमार बिटिया भागे चाहे पराए, तू के हुअत बाटियो, जुरते गुस्साए लागत बाटी, तो बताए कौन फायदा है? कौनो फायदा नाई है बताए। जाइत हम अपन काम करब, कौन जरूरी है हमें केहू का बतावे कहिया? ए नाई तो आजकल केहू केहू के ऊपर विश्वास नाई करत है। अगर अच्छाई करो ना तो तुरंत बुराई मिल जात है। जाइत अपन काम करे बहिनी, इतना सत्या नाई है कि चली चंपा के घरे संदेशा जनाई। हे सरिता बिटिया, संगीता कहाँ गई ही? पता नहीं अम्मा, अपने रूमवा में यहाँ सोवत रही, अपने रूमवा में होई। काल बिटिया इतना ज्यादा बोल दिहन ना संगीतवा कहिया, हमें अच्छा नाई लाग। एक तो दुई दिन पहले से ढेर बोल दिहन ना, बेचारी वल्ली ही काल से खाना भी नाई खाइसी। ए जुन जल्दी उठबो नाई की, पता नहीं कहाँ है। हे बिटिया, सज्ञान बिटिया ही, मारे गरियाव तो ना चाही, लेकिन का करी, महतारी होई ना, महतारी जीव नाई मानत है। कौनो महतारी ना सोचे कि हाँ, हमार बिटिया पूत गलत रास्ता पे यहाँ चले, तो बिटिया हो जावी, देखो जगाई दियो, चाय पानी पी लियो, खाना पीना खवाई दियो। हे अम्मा, तू काहे टेंशन लियत बाटियो? टेंशन ना लियो तू, हम जाइत बाटे ही, उन्हें मनाए के संगीता कहिया खवाए पियाए दिया बे। हमार महतारी, तू चिंता बिल्कुल ना करो। ए बिटिया, हम सुबेरे सुबेरे जल्दी जाग गए ना, हमरे नींदियो नाई परा मारे टेंशन के रे, तो सुबेरे बनाए दिहन ना, पराठा बनाए दिहन बाटे, कटहर के सब्जी बनाए दिहन है, चाय बनाए दिहन है, सेवई बनाए दिहन बाटे। ओका पराठा और कटहर के सब्जी बहुत नीक लागत है ना। अच्छा बिटिया, जाओ बुलाई लाओ तो, जाओ। ठीक है मम्मी, ठीक है। जाइत है बिटिया, हम भैंसिन का पानी वानी पियाई दी तो, भैंसिया वैसे खड़ी बाटी, भैंसिन का भी पानी नाई देखान ना, कोयर वोयर तो डाल दिहन ना। अरे बाप रे बाप, घर ही नाई बाटी संगीतवा, बेडो पर नाई ही, पूरा घर छान मारेन, आंगना फीना दुआरा पर बाटी, कहाँ ही चली गए? हमार तो जियरा वरा घबरात बाटे, हमें लागत बाटे कहूँ भाग तो नाई गए। का करी हम? मम्मी हमार कही ना, बच्ची तू बड़ी बाटी सही, तू ओका देखा करे, नहीं कुछ ऊंच नीच कई देहे तो बेइज्जती होई। का करी हम? अब तो मम्मी हमही कहिया डटिहैं, तो मोबाइलियो जरा जाए पता नहीं कहाँ धई दिया, नहीं सुबेरवा से मिलते ही नाई बाटे। मम्मी कहिया गोहराई बताई दी कि बच्ची घर में नाई बाटी, पता नहीं कहाँ गई। ला उनकी सहेली लगे फोन लगाए के पहले पूछी कहाँ गई। ए मम्मी, मम्मी! का हुआ बिटिया, का हुआ? संगीता मिली, कहाँ है? खाइस वाइस कि अबही नाई? हे मम्मी, संगीता घर में हइये नाई बाटी तो का खाना खइहैं? सब जगह ढूंढ लियन, उनके रूमे में, यहाँ छोटकी काकी के यहाँ, और खेते पिछवारे अगवारे सब जगह ढूंढ लियन, पता नहीं कहाँ चली गए, संगीतवा मिलते ही नाई है। का कहती बिटिया, नाई बाटी घरा में संगीतवा, कहाँ गए? हाय रे मोरी मैया, अब का होई? ए बिटिया, बाथरूम में जा देख आओ तो, ओका घंटा भर लागत बाटे बाथरूम निपटाता, का पता वहीं बैठी हुआ है। ए मम्मी, हम सब जगह देख चुके हैं, कहूँ नाई ही, पता नहीं कहाँ चली गए। अरे बाप रे बाप, ई का कहती बिट्टी, कहूँ नाई बाटी बहिनी, अब का होई? हमें लागत है, का कही अब हम? कुकुरियो नहीं कही, तुम्हें कहे ना कि ओका देखभाल अच्छे से करियो, अच्छे से बढ़िया से राखियो, लेकिन तू कुकुरियो नहीं के पता नहीं कहाँ तार दिमाग रहा, वो कैसे चली गए समझ में नहीं आवत है। बताओ मम्मी, हमेशा तो उनके पीछे हम लाग ना पइबे आए, हमहू नवल्ली बैठी, हमें लागत बाटे हम किचन में खाना परोसत रहेन, का नाम बाटे भैया घरती, तब्बे हुए हमें लागत है गई ही, काहे कि हम ध्यान रखे रहेन मम्मी। ई का कहत बाटी तू, हमरे समझ में ना आवत है। उनके आगे पीछे 24 घंटा के लाग पर रही अम्मा? हरामजादा नहीं काई, कैसे ना आगे पीछे लाग रही पइबो? जब तुम्हें कहे ना, ओकर आदत कौन मेर बाटे, कुछ ऊंच नीच होई जाए, हैं? अबे जो कुछ ऊंच नीच होई गा होई ना, तो तहरे पकड़ के झोंटा फूंक दिया भाई। तुम्हें जब कहे ना ओका देखभाल करे, ओका अच्छे से रखाए, कहूँ फरार ना होई जाए, हैं? और तू उहे लागत है, उहे भाई का? अब मम्मी हो देखते तो रही हैं, पता नहीं कौने टाइम में चली गई, तो हमें का पता। हरदम हमके ओके पीछे लाग रहा है का? चल देखी तो कहाँ बाटी, हरामजादो नहीं कहे, आई के हमें बतावत बाटी, जैसे बड़ा नीक बात बतावत ही। जाओ दादा, एकदम से नहीं तू नकुना कटाई दिहु नकुना। अच्छा देख देख, छता पहिया गए हुए, का पता नहाए वहाए के कपड़ा डाले गए हुए। सब जगह हम यहाँ ढूंढ लिहन, कहूँ नहीं ही, पता नहीं कहाँ गई। उनका तो जानत बाटी ना, आदत पता नहीं कैसन बाटे। अच्छा उनके सहेलियन के लगे फोन लगायू, का पता अपनी सहेली वेली के यहाँ गई हुए, रिसियान नहीं हुए तो। मम्मी, हम सबके पास फोन लगाई लिहन, सबके पास, सब जनी कहत बाटे कि मेरे घर पे नहीं आई है, मुझे नहीं पता है और उसका नंबर भी नहीं लग रहा है। अच्छा ये बिटिया रिसियान नहीं, अपने नानी के फोन लगाओ तो, का पता अपने मामा के यहाँ चली गई हुए तो। सब जगह हम पहले लगा के पता कर लिहन है मम्मी, का अपने जियरा के झूठे तसल्ली दियत बाटिउ। सब जगह, सब रिश्तेदारी में पहिले पता कइ लिहन बाटे, तब तुहें ई खबर जनाएन है, नहीं हम जनइबे न करित। अच्छा चल अंदर चल, भीतरे चल बतुआवा जाए। ए मम्मी, हमें तो लागत बाटे कहूँ भाग वाग तो नाई गई बाटे ऊ। चुप रहो, नहीं मार देब तहार मुँहे फाट जाई। हे नाई तो कहाँ भाग वाग जाई, चुप्पे रहो। यही चिल्लाओ ना, जानत बाटिउ ना, कलवा के माई का कान ही लंग रहत बाटे, अपने घर के देखे जरत ही। तुहें दुइ जन का तो ऊ देखे हमेशा जरते रही, सोचते रही कि हाँ इनका बिटिया कौनो ना कौनो ऊंच नीच की कदम धइ दिए तो इन्हें सबका बदनाम करी। ऊ कम नाई बाटी झट से हवा घुपटारी, घुपटारी पहुँच जाए जुड़ते जनावे खातिर। अरे अब्बे बूढ़ा जान पइहें, ई त मरिया पूरे गौंवा मइहाँ दही उहत मथ देहें, पूरे गौंवा मइहाँ ई मरिया फैलाए देहें बतिया। का करी हम, हे भगवान, हमरे तो कुछ समझ में नाई आवत है, का कह दी संगीतवा। अब मम्मी जब संगीतवा नाई ही, अब केहू आवा पूछे ही कि कहाँ गई संगीतवा, तो ओकर मतलब का समझिहें? सबे तो कही कि हाँ इनके बिटिया गलत रही तब यस कदम उठा ली। मम्मी, हे भगवान, हम का करी? हे बिटिया, ला फोन लगाओ तो, हमार जियरा वरा घबरात है, लागत है हमार बीपी हाई होइ जाई। अरे बाप रे बाप, अब का करी हम, हमरे तो कुछ समझ में नाई आवत है। जब हम तुहें कहेन ना कि ओका देखत रहे, देखत रहे, माई नहीं के, तहरे गलती बाटे, सब गलती तहरे बाटे। हम बिटिया तुहें कहत रहे न देखा करो, हमरे बिटिया के साथे कुछ ऊंच नीच होइए तो हम जिंदा न रहबे, हम मर जाबे मर। बिटिया तू काहे नाई देखत रही, हमार संगीता कहाँ गई? बिटिया, हम ओका चाहे जितना बोल दियत रहेन, लेकिन ओकरे में हमार जान बचत रहा, जान। अरे मोरी मैया रे, अब हम का करी रे दादा हो। अरे पप्पा, यो कहाँ गई हमार बिटिया? हे मम्मी, ना रो, जौन होइगा रहा तौन होइगा मम्मी। ना रो मम्मी, हमार सबके कौन गलती है? उ कुकुरनिया का तनको नाई सुझान कि हाँ बाप महतारी के इज्जत के का होई। काहे ना रोई बिटिया, भगवान हमें दुइये बेटवा दीन ना समझ लियो। हमार दुइ बिटिया दुइ बेटवा के बराबर रही, कबो हमें पूत के कमी महसूस नाई बा कि कबो भयो होए। बिटिया, जब हम तुम्हें कहे ना कि देखत रहे हो, लेकिन तू नाई देखियो, का हम मुँह देखाइबे अब्बे गौवा मा? पूरा गाँव, पूरा नात रिश्तेदार, तहार मामा प्रधान बाटे, तोरे मामा का इज्जत रह जाई। सड़ी मछरी का तब भी बतिया फैल जाई, जैसे सड़ी मछरी गंधाती, वैसे पूरे गाँव भरे में गंधा जाई। अब मम्मी कही रहा देखा करी, देखत तो रहन तो का करी हम, का करी, हमार कौन गलती है मन? हरामजादो नखुना कटाए दीन, का मुँह देखाइबे? अबे जे जान पाई ते आई, मुँह चिदुआरे कहीं बतुआए, कहीं कहाँ गए संगीतवा, कहाँ गए, तो का जवाब दियब? चाहे जे हमरे बिटिया कुछ कहत रहा, हम जुरते उन्हीं से लड़ जात रहे। कहत रहे हमरे बिटिया केहू कुछ ना बोलो, हमार बिटिया भाग पराई जाई तो अपना जाई ना, दूसरे ना ले जाई। जौन बात कहत रहे उहे बात होई गवा। अब तो जेकरे गाड़ी में गुह लाग बाटे, तेहू कही 10 बात, तेहू के 10 बात सुने के पड़ी। का करी हम अब? हे बिटिया, अपने मोबाइलिया से फोनवा लगाओ तो, कमली लगा फोनवा लगाओ तो, हमार बिटिया नाई भाग सकत है, हमें भरोसा नाई बाटे कि हमार बिटिया भाग जाई। हेलो, हाँ कोमल, मेरी बहन गई है तुम्हारे पास? नहीं गई है? अच्छा अच्छा, अच्छा ठीक है ना। क्या नाम है, मोनिका के लगे फोन करो तो, का पता उनके लगे गए हुए। हेलो, हाँ मोनिका बिटिया, बिटिया हो, देखो तो हमार संगीता गई नहीं तोहरे खिया? अरे बिटिया देख लियो हमार बिटिया, पता नहीं कहाँ सवेरे सवेरे चली गई, का पता नोटबुक लिए गई हुई, कहत रही कि एग्जाम आवे वाला है। हाँ हाँ, अच्छा ठीक है, मैं रख रही हूँ। ए बिटिया ए, ओकरे लगा लगाओ तो, मीनाक्षी के लगा तो, देख कहाँ है, का जानी मीनाक्षी के घर गए हुए तो। हमार बिटिया ऐसे नहीं कह सकत बाटी। अरे हमार रानी, तू कहाँ चली गई हो? अरे दादा, अरे मोरा बप्पा। हेलो, हाँ मीनाक्षी, हमार बहिनिया संगीतवा गई ही? नाई गई ही? अच्छा अच्छा, कब गई रही? कल ही है? अच्छा, कॉलेजवा गई हो, ओकरे बाद से नाई गई ना? अच्छा ठीक है बहिनी, ठीक है। जब तोका कलिया कहे ना कि वका देखा कर, देखा कर, कौन मेर तू देखत रही, नाई जान पाई तू। हाँ, पता नहीं कहाँ चली गई, हम का करी, कहाँ जाई हेरे वका हम। मम्मी कहिया हमरे सथवा तो बैठ के चाय वाय पी सी समूह कहिया, फिर खाना खाई सी रात का, कहिस दीदी हमें मैगी बनाई दियो, मैगी बनाई दिहन बाटे। अब हमें का पता कि रतिया में कहाँ चली गई कि सुबह आ गई, हमें कौन पता। मम्मी तू जैसे जैसे बात बोलती हो ना, भागे वाले का कोई रोक ना पाई, ना भागे वाले का केहू भगाए ना पाई। अब मन में तनको गलती वलती नाई बाटे। हाँ, तुम्हें पता है ना बिटिया, ओकरे अभी समझदारी नाई बाटे। 22-23 साल के बाटी लड़की, 25-27 साल के हो जाती तब उनके समझदारी आ जात बाटे। और तू तो समझदार ही बच्ची हमार, तो तुम्हें ख्याल रखे के चाहत रहा है ना। हे भगवान, अगर हमें पता होत ना हमार बिटिया गलत कदम उठाई ली, तो जेसे प्यार करत रही वही साथे हम ओके शादी कराई दीत। आज वो दिन देखे तो न रहती दिन। का करी, हमरे तो कुछ समझ में ना आवत बाटे। जब मम्मी तू जानत रही ना, तो तुम्हें सदिया कराई दी चाहत रहा, आखिर वो भाग गए, तो कौने काम के भाव है? जब सदिया वो करबे की दूसरे के साथे, तो ओके शादी करा देती, ठीक रहत। हे बिटिया, तोहरे सब जनी अगर गलत करबो तो हम गलत थोड़ी होई देबे। महतारी होई तहार सबके, चाहे जौन महतारी होई ना, पूत अगर बिटिया गलत निकल जइहे तो उन्हें गलत रास्ता में ना जाए देहे, जरूर रोके टोके कोशिश करिहे, कहिहे समझइहे बतइहे कि बहिनी हो भैया हो, गलत रास्ता पर ना जाओ, ठीक है? बिटिया एवड़ा बेवड़ा देख के तो तोहरे सबके बियाह हम कह ना पाई कि हाँ शराबी रहे, भंगेड़ी रहे, गंजेड़ी रहे, चाहे लगिहैं, तहार बिटिवा, तहार बिटिवा कहाँ गई? हे अम्मा, कहि दियो कि कहूँ गई बाटे रिश्तेदारी मइहाँ, बुआ के यहाँ गई, मौसी के यहाँ गई, मामा के यहाँ गई बाटे, कहूँ ना कहूँ बहाना मार दियो। हे बिटिया, कई दिन कहबे कि हाँ रिश्तेदारी में गई ही? अरे 10 दिन छुपाइ लेब, 20 दिन छुपाइ लेब, एक महीना छुपाइ लेब, 2 महीना छुपाइ लेब, ऐसे ज्यादा तो छुपाए ना पइबे। कई दिन कहबे कि हाँ हमार बिटिया गई बाटे, हियाँ गई ही, हुआँ गई ही? तुम्हें पता है ना बिटिया, अच्छी बात रहत बाटे तो मनई ना हल्ला करिहैं, और बेकार बात रही ना तो मनई जइहैं दूसरे घरे जनाए जनाए कहिहैं कि फलाना बिटिया यही मेरी, धमको बिटिया यही मेरी बाटी, एक से एक बात करे लगिहैं। देखो मम्मी, जब संगीता तोहरे बारे में अइहाँ तनको नाई सोचिन, उन्हें ई नाई जान परा कि महतारी बाप कौने कष्ट से नी पाल पोस के इतना बड़ा करत बाटे, तो उनका खरती झूठे आंसू बहावत हो। आंसू ना बहाओ मम्मी, हम तो ना कहबे आंसू बहावे कहिहाँ। हमें तो लागत बाटे तोका तकलीफ नाई है, तोर बहिन चली गई ना, तुहें और खुशी महसूस हुअत होई। मम्मी, तकलीफ तो बाटे, हमहू कहिहाँ, हमें नाई तकलीफ है? दुई बहिन रहत रहेन, आराम से प्रेम से रहत रहेन, चाहे जैसे बनावत रहेन, खात रहेन दोनों जनी, ना कौनो टेंशन रहत रहा, दोनों जनी आराम से नी सारा काम कर लेत रहेन। आए, तो हमें ना टेंशन बाटे? हमें टेंशन है। पता नहीं कौन मेर उनके ऊपर तू नजर रखत रही, नाई देख पाई। अबही 2 दिन के बात बाटे, जाओ बिटिया, मारी एकदम से नी जीव जा डारी जीव। ए मम्मी, 24 घंटा केहू ना नजर रख पाए उनके लगे, ठीक है? का पता कौने टाइम गई। अब हमहू दिन भर काम करी थे तो थकी रहित बाटे मम्मी, घर के काम थोड़े थोड़ी रहत बाटे, तमाम कामे काम रहत बाटे, तो हमहू तो इंसान होई। एक तो गर्मी में यहाँ वैसे बुरा हाल रहत है। हे भोलेनाथ, हे भगवान जी, हमार बिटिया कैसो न कैसो लौट के चली आवत, 1.25 किलो प्रसाद हम चढ़ाइत भोलेनाथ बाबा। पता नहीं कौन मियाँ रूह होई, सही है कि गलत बाटे। अपने बच्ची से हम पूछ लीत कि कैसे प्यार करत बाटी, काहे नाई हम पूछन, काहे गलती किहन, आज इतना बड़ा सजा भुगतित बाटे। हमार बिटिया पता नहीं कहाँ चली गई बाटे। अरे हमार रजीवा, तू कहाँ चली गई हुए? कैसे हम तोरे बिना जीवे रे हमारे बच्ची? ना देखित हम नात बात, ना देखित रिश्तेदारी। भला हमार बिटिया तो हमरे लगा रहत, सेफ रहत है। नात बात थोड़ी ना हमार बिटिया अब लौटार के दे दे, अगर कहूँ हमार बिटिया भाग पर आई गई तो। हे मम्मी हे, आवत बाटी कलुआ के मम्मी, देखे कुछ कहे ना। ना बिटिया, कुछ ना कहबे। का भवा हो चंपा बहिनी, का भवा? आय, काहे रोवत बाटियो? नाई बहिनी, कुछ तो नाई भा, कहाँ रोइत बाटे? देखो बहिनी, हमें बताइ दिया करो, कौनो बात हुआ करे तो छुपावा ना करो, काहे छुपावत बाटियो? अब जनते बाटी कल्लू के मम्मी, हमरे केतना टेंशन रहत बाटे, हमार बिटिया सज्ञान सज्ञान होई गई बाटे, हमरे बुढ़ऊ खाली कमवैया बाटे, और हमरे बेटवा तो है नहीं कि कमाई कमाई के बिटियन के बियाह करबे, तो टेंशन तो रहबे करी ना। अपने दोनों बिटियन के साथे में बियाह करित बाटे, इहे सोच के आज हम रोइत बाटे कि हमार दोनों बिटिया जब चली जइहैं तो केकरे सहारा हम जीबे, कैसे रहबे? भगवान हमें पुतवो तो नाई दीन, का करी हम? इहे कुल सोच सोच रोत रहेन, अपने बिटिया से कहत रहेन कि बच्ची, एक दिन सब जनी हमें छोड़ के चली जाबो, केकरे सहारा हम जीबे, कैसे रहबे? हाँ, उ तो सही बात बाटे चंपा बहिनी, उ तो बात सही बाटे, लेकिन छोटकनी बिटिया ना देखात ही, कहाँ गए? अरे बहिनी, बाथरूम करे गई, ओकर तबीयत ना ठीक रहा, आवत होई। देखो बहिनी चंपा, सच बात छुपत नाई बाटे, ठीक है, बताई दियो। और झूठ बोले कौनो फायदा नाई है, ठीक है? हमें सब पता बाटे, बाथरूम गई ही कि कहाँ गई बाटे, हम अपने आँखी देखा बात बताइत है। कैसन सच बात, कैसन बात तू करत बाटी वहाँ? अरे हम सुबेरा सुबेरा मंदिर गए ना आज, आज रतिया का हम 4 बजे जागे ना, तो हम कहेन कि जाई काली माता के मंदिरिया मइहाँ प्रसाद चढ़ाए आई, जल चढ़ाए आई। तो जौने लौंडवा से वही दिन तहार बिटिया बतुआत रही, चुम्मा मांगत रहा, वही लौंडवा के सथवा हम दिहन देखेन बाटे मोटरसाइकिल से तहार बिटिया जात रही बेग वोग भरे। का कहत बाटी कल्लू के मम्मी? का कहत ही बहिनी? देखी ना, तू जानत बाटी कि उ लड़का के हुए? हम जानी तो आनी तो नाई है, खाली हम देखे बाटन कि हाँ उ लड़कवा कौन मेर है, कौन मेर नाई है, वका हम देखब तो पहचान सकित है। अच्छा हे बहिनी, हम उन्हें मंगनू अगुआ नाई बाटे जे बिहावा करावत बाटे, मंगनू से कहे रहेन, तो जाली देखी, उनका जान पहचान ज्यादा है, का पता वो लड़कवा जानत होए तो। ए बच्ची सरिता, पता करा जाए कहाँ बाटी हमार संगीतवा, हमार बिटिया, हमार रनीवा मिल जाए। हे, कहत रही ना चंपा बहिनी कि हमार बिटिया चाहे जवन करे, तू काहे बोलत बाटी, पाई गयू? ज्यादा बिटियन के मूड़े में न चढ़ावे के चाही, जमाना बहुत खराब बाटे। यही कहत रहेन कि बहिनी हो, बिटिया पूत का संभार के रखो। हे काकी, काहे आई बाटे ताना मारत बाटी, तोहरे बिटिया नाई बाटी? जमाना खराब बाटे, का पता तोहरे बिटिया के साथे केहू गलत करे तो। मानित बाटे कि हाँ, तोहरे कौनो बात नाई पचत बाटे, लेकिन भगवान तोहरे दुई बिटिया दिहा बाटे, दुई लड़का बाटे, तो अपने बारे में सोचो। मानित है हमार गलत निकर दिहम। दिन खराब नाहीं बाटे, दिन तू अपने खराब कइ दिहो बाटे। जब कहत रहन कि बहिन बिटिया कहिया इतने कपारे में ना चढ़ाओ, ना चढ़ाओ, तब तू मानत रहियो? बिटिया के मन बढ़ाए रहियो, मन बढ़ बिटिया रही तो फरार होई गए और का? अच्छा चली जाओ हमरे घर से, बोलो ना फदिल्ला, ठीक बाटे? बहुत तू बोली ताना मारत हियो। चली ना जाबे तो तोहरे खिया आइन बाटे कहूँ छावनी छावा है? हाँ, तोहरे खिया तो एक बूंद पानी पिए लायक नाहीं है। पता नहीं हिंदू लइ गए कि मुसलमान लइ गए कि कोरी लइ गए कि चमार लइ गए, पता नहीं कौन जात बिरादर लइके तोहर बिटिया भाग गए। ए अम्मा, बहुत खराब बाटी है काकी तो। आई ना पोल पट्टी लिए, पोल पट्टी। हाँ बिटिया, देखा थी कैसन कैसन बात करत बाटी है। का करी हम, दूसरे कहिया कौन जवाब दी हम? का करबो अम्मा, जब अपने सिक्का खोट है ना तो परखैया कौन दोख बाटे। जब अपने माल खराब है ना तो दूसरे के बुरा कहे से कौनो फायदा नाहीं है। हे बिटिया, जौन मंगनू देखी ना लड़कवा राहुल ना हुआ रहा, वही लड़कवा से तू सदिया कइ लियो बिटिया। आए, अबही ज्यादा दिन, अबही ज्यादा बुराई तो नाहीं फैला, भला तहार इज्जतिया तो सही सलामत रहे। हाँ मम्मी, जैसे आप चाहबो वैसे सब होई, आपके मर्जी के बिना हम कुछ न करबे। बिटिया तहरो बियाह गौन होइ जाए, उनका धीरे धीरे पता लगइबे करब, कई दिन बैठी रहबो, नहीं ज्यादा हल्ला होइ जाई तो तोहरे बियाह गौने में आपत्ति पड़े लागी। पता नहीं हमार बिटिया कहाँ होई, खाइस की पीस की नाहीं खाइस पीस। का करी हम, 2 दिन होइ गए हमरे बिटिया का हेराने। का करी, गउँवा वाले एक से एक मनई आवे लागी बाटे, हरदम पूछा जाचा करत बाटी, लेकिन वो चाहे केहू ना आवे। का हो चंपा बहिनी, का हाल चाल है, का करत हियो? काकी, ये मुहारा वहारा बहारत रहेन, कन मुहारा दोहारा बहार दी, कितना धूर माटी है। अबही लीपेन ना, फिर तमामे धूर माटी होइगा, वह बहारत झारत रहेन। का हो बहिनी, अपने बिटिया का बिदौ ना कियो ना, हमें सबका बलाइबै कियो। हाँ, का बिदा करबो, भाग गबै किहिसी। गए तहार बिटिया गए, उड़ गए चिरई फुर्र सेनी। आय, कहूँ न कहूँ ई तहार बिटिया उड़ गए। कहत रहन कि ज्यादा कॉलेज ना पढ़ाओ, ना घुमाओ, ना करो, तब तू नाय मानत रहियो। कह रहे हमार बिटिया यस नाय वस ही। गए चिरई, निकर गए हाथ सेनी। मुँहा करखा लगाए के गए तहार बिटिया, रह जा हाथे फा धई के। बहुत इज्जत बनाई, बहुत पढ़ाव लिखावत रहियो, जींस टॉप पहिरावत रहियो। कहा जाए लड़के ना के पहिरावा, बिटिया ना पहिराओ, सूट सलवार पहिराओ, तब बड़का पूत मानत रही ना, तब का तहार पुतवा न कोनो कटाई चला गए। कई चक्कर केन चंपवा, तोरे बिटिया का हम कई दिन देखेन है, यहाँ लंग बतुआती, वहाँ लंग बतुआती। एक दिन लौंडा आवा रहा, पता नहीं किताब भी एक बहाना, तब तू कहा नाई हमार बिटिया ऐसे नाई बाटी, तुहैं जलन है, तू हमरे बिटिया के देखे जरत बाटी हो, तब काहे तहार बिटिया जो सही रही तो कहाँ गलत होई गए? का करी अम्मा, भाग गए तो भाग गए, हम का करी? से कैसे भाग गई? आय? गउँवा का नउवा तो बदनाम होइगा, फलाने गाँव बिटिया भाग गई। आय? एक तालाब के मछली गंदा होती तो सब तालाब के मछली बदनाम होइ जात बाटी। आय? हमरे सबके बहिन बिटिया पहिया आपत्ति लाग जाई। ये कहिए कि वह गउँवा का बिटी वह भगनी बाटी हो, वह गाँव बियाह करे लायक नाहीं है। केउ अइहैं, केउ अइहैं चौहान लोग कि आई जाए? ऐसे हमरे सबके बिटिया भागे पर आवे लगी हैं। एक जनी गई, दुई जनी गई, तीन जनी गई, तब केहू के डरे न लागी, त अपने अपने मन के सबके बिटिया बियाह गौन करे लगी हैं। महतारी बाप के कौनो इज्जतिये न रह जाई। हाँ, इहे तो होई, इहे होई कि हाँ, महतारी बाप कौनो लायक नाई बाटे, बेवकूफ बन जइहें, बेवकूफ। हमार बिटिया कंट्रोल में ना रही, तहार सबके बिटिया कंट्रोल में ही, तो तू सब जनी आपन बिटिया रखाओ ना, तोहर बिटिया, तहार बिटिया कैसे भाग जाई? तहार बिटिया तो कहूँ ना भागी। कान खोल के सुन लियो, आपन बड़की बिटिया ले लियो, आपन बोरा बिस्तरा बान्हो, और गाँव छोड़ के चली जाओ, कौनो जरूरत नहीं है गाँव में रहे का। एक बिटिया का राखे बाटी सज्ञान सज्ञान बिटियन कहिया, हाँ? ये होई कि छोटकी बहिनी हमार भाग गए, तो हमहू भाग जाब तो का होई? ऐसे ऐसे देखी देखा तमाम बिटिया भाग पर आई जइहें। कैसे कैसे लोग आए के हमें बोली ताना मारत बाटे, जेके मुँह नाहीं देखे तेके चले चार बात सुनाई। हे मम्मी, मम्मी, काहे रोत बाटियो? जा जो कुकुरियो बोले लायक कही गई बाटे, ताना मारत है सबे, तो मरबे करिहे बोली ताना। तू काहे ऐसे करत बाटी मम्मी? ना रो, ना रो मम्मी, तू हमार शादी ब्याह चाहे जहाँ कइ देबो, हम कइ लेबे। आज कुकुरियो यही लायक कही गई बिटिया, तो सबे तो बोली ताना मारत बाटे। कैसे कहत बाटी, कैसे कहत ही चश्मा काकी कि जाओ घर छोड़ भाग जाओ, कहाँ चली जाई हम घर छोड़ एक ठो अपन बिटिया लेके? कुकुरियो केतना हरामी नहीं जौन हमरे अम्मा बापा के बारे में नाई सोचिन, केतना बदनामी होत बाटे। आय, हम तो ऐसन कौनो काम ना करब कि हमरे माँ बाप के सर नीचा हो जाए। संगीता के भागने के कुछ दिन बाद। ए बाबू, बाबू सोना, उठो, खाना खा लो। उठो तो, कितना सोओगे? ए बाबू सोना, उठो तो। जब हमरे भूख लागी हरामजादा नहीं के, तब हम खाई लेबै। चली जाओ, अतना बढ़िया नींद आवा बाटे, तू दिमाग खराब करत बाटियो। अरे जी, क्यों रिसिया रहे हो? लो पहले खाना खा लो, चलो मैं अपने हाथ से खिला देती हूँ। मेरे बाबू सोना कितने प्यारे लग रहे हैं। हरामजादा नहीं कहे, रात भर एक तो मच्छर काटिन बाटे और नींद ना पड़े है, जिन सोवे लागे ना तो आई ई दुनिया खाना खाना करे बाटी। जब हमरे भूख लागी तब तो खावे हरामजादी। ए जी, काहे हमें मारत बाटे हो? पहले तो कहत रहे हो कि ना मारब, घरी आइब तुम्हें प्यार से रखबे। अब हम अपने मन के शादी करके आने तो हमें मारत गरियावत हो। ए बाबू, खाना खा लो। सोना बाबू, इतने प्यार से सब्जी, रोटी, सलाद लाई हूँ। मैं अपने मायके में कभी खाना नहीं बनाती थे, मेरी बड़ी दीदी खाना बनाती थी, क्यों नहीं खाना खा रहे हो तुम? हरामजादो नहीं के, चली जा, अपने अक्का अँखिया फोरेन है, गोड़वा हथवा तूर के बैठाइ दिया तोहार, हरामजादो नहीं के, दलिद्दरिन नहीं के। हरामजादो नहीं के, खाना धरंते चुपाई मार के जा, हमें खरती दारू लइके आओ, समझिस कि नाही? फेंक खाना उठाई के, हमें दारू पिए के, खाना नहीं खाए के। ए जी, शादी से पहले तो आप नाय पियत रहे हो, काहे पियत बाटे इतना दारू शराब? हाँ, इतना प्यार से खाना लाए, नाय खात बाटे अब। हरामजादो नहीं के, जितना कहित बाटे उतना तो नाय सुनत बाटे हो, हाँ? चल, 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 निकल, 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 जल्दी से जा, दारू लेके आओ, निकल। निकल, निकल, ऐसे से निकल, हरामी, निकल, भाग ऐसे से, भाग। अरे यार, मैं बहुत परेशान हूँ, मैं बहुत बड़ी गलती कर दिया हूँ, इससे मैं शादी करके मैं तो तंग आ चुका हूँ। मैं बोल रही थी ना तुमको कि शादी मत करो, शादी मत करो, शादी करोगे तो फंस जाओगे। जब नहीं माने मेरी बात तो फिर पछताओ। ए यार, मैं तो अपने लाइफ में कभी कोई गलती नहीं किया था। सबसे बड़ी गलती यही है कि मैं इससे शादी कर लिया हूँ। मेरी फर्स्ट एंड लास्ट गलती यही है। अरे यार, कोई बात नहीं है, मैं तुमसे शादी करने के लिए तैयार हूँ ना, फिर क्यों तुम टेंशन ले रहे हो? उसको डिवोर्स दे दो। अरे यार, मैं इसका शकल देख लेता हूँ ना, तो मेरा दिमाग खराब हो जाता है, दिमाग। लेकिन मैं फिर भी तो शादी कर लूंगी ना। लोग बोलेंगे कि शादीशुदा है, उससे शादी कर रही है, फिर क्या हुआ? शादीशुदा लोगों से शादी करना कोई गलत बात है क्या? बस एज होनी चाहिए बराबर की। अरे यार, इसको एक काम करो, इसको भगा दो, दारू शराब पी के मार पीट के भगा दो। मार खाएगी तो खुद पे खुद भाग जाएगी। एक कहावत नहीं है हमारे हिंदू धर्म में कि मार के आगे भूत भागता है, तो मार के आगे इंसान और भूत सब भाग जाएगा। अरे यार, इसको इतना लतियाता हूँ ना डंडे से, लात, घूंसा, मुक्का मार देता हूँ ऐसे ऐसे जगह ना कि दूसरी औरत हो तो दोबारा मुझसे बोले मत, लेकिन हमेशा मुझे बाबू सोना, बाबू सोना करती रहती है। मैं क्या करूँ, इसको कैसे मैं पीछा छुड़ाऊँ? बिल्कुल चुड़ैल की तरह मेरे पीछे पड़ी हुई है। यार, वो आपसे प्यार करती है, ठीक है? प्यार जो इंसान करता है ना, अगर उसके ऊपर कोई भी दुख मुसीबत आ जाए, उसका प्यार कम नहीं होगा। तो तुम तो बस टाइम पास कर रहे थे, वो रियल प्यार कर रही थी। लो जी, चाय पी लो तो, चाय तो पी लो, चाय भी नहीं पिए हो, अभी सो के उठे हो तब से। जब तोसे हम कही था निकल जा, हमें चाय पानी कुछ नहीं पिए के है, तब तोका सुनाई नहीं पड़त है? हरामजादा, निकल जाओ, हमें कौनो जरूरत नहीं है तोहरे पानी दाना चाय पानी के, ठीक है? हमें जहाँ मन होई तहाँ हम खाए पी लियब। ए जी, सब्जी नाय बाटे, का बनइबे? सब्जी लाई दियो कुछ। आटा भी नाय बाटे, चीनी चाय पत्ती भी नाय है, आजिन भरे के रहा। हरामजादो नहीं के, कुकुरनियो नहीं के, हम चीनी चाय पत्ती सारा सामान लेके आई? तोका खाए के जाते लेके आओ ना, हम कहाँ से लेके आई? हमें तो सिर्फ दारू के पैसा मिल जाए, वही बहुत है। हम तोका हम खाना थोड़ी खवाई पाइब। ए जी, आप ऐसे काहे बोलत बाटे हो, हैं? मैं जी ऊ ना बोला कर, ठीक बाटे? हम तो जी ऊ ना होई, ठीक है? मैं अपनी मम्मी पापा, अपनी बड़ी बहन को छोड़ के आई हूँ तुम्हारे साथ के लिए, अपना पूरा जीवन बिताने के लिए। पहले तो ऐसे नहीं करते थे ना, अब ऐसे क्यों कर रहे हो? मैं कहाँ पे जाऊंगी तुम्हें छोड़ के? अरे, जब हम तोर सकलिया देख ली थे ना, तो हमार पूरा दिना खराब हो जाता बाटे, हमार मूड पूरा खराब हो जाता। तोका कही थे हरामजादी, सुबेरे सुबेरे ते आपन सकल न दिखावा कर। ई काहे ऐसे कहत बाटे? हम कहाँ जाबे? केकरे लगे हम जाबे? हम ना जाबे, कहूँ ना जाबे। आपे तो हमार सब कुछ बाटे हो। चल निकल, निकल, जा अपने मायके जा, वहाँ जा अपनी मोटी माँ के पास, अपनी मोटी बहन के पास, समझी कि नहीं? जा वहीं पे रहना, दोबारा मेरे घर मत आना। कौन सी शकल लेके जाऊंगी मैं? क्या करूंगी वहाँ पे जाके? लोग मुझे क्या कहेंगे? थू थू करेंगे मुझे लोग। हरामजादा नहीं कहे, आपन सकल तो हमें ना दिखाए, हाँ, जब आ जाती हो भैया, चहवा के उठाए के कपा तोरे मुँह छोड़ दिया गरमे गरम। जौन ई ब्यूटीफुल सकल लिहा ना, तोहार ब्यूटीफुल सकल ही एकदम से नहीं डर्टी सकल बन जाई। आज हमें गलत रहन तो हमें गलती के सजा मिलत बाटे। माँ बाप के कहना कबो न टाले के चाही। बहिनी, लव मैरिज तो आप लोग कबो न करो। जौन जौन हमरे साथे होत है, आपके साथे भी हो सकत बाटे। माँ बाप हमेशा अपने बच्चों के लिए अच्छा वर ढूंढत बाटे, अच्छा शिक्षा देत बाटे। माँ बाप कबो अपने बच्चे के बारे में ना उल्टा सोचत बाटे, कबो बुरा न सोचिए। आज हम अपने माँ बाप, अपने महतारी के बात ठुकराए दिहन बाटे, तो वही के हमें सजा मिलत है। हम गलत रहन, गलत, हम गलत फैसला ले लिहन जो लव मैरिज कर लिहन। हे बिटिया, तू अपने ससुराल से आयु, कितना सुंदर लागत बाटी बिटिया। ऐसे हमारी संगीतो बिटिया होइहैं ना, लाल लाल साड़ी तोहरे ऊपर कितना गजब लागत है। हे बिटिया, हमें तो डरे लाग रहत है, का पता तू हुआँ खुश रहत बाटी अपने ससुराल में कि नाय खुश रहत बाटी बिटिया। हे मम्मी, हम बहुत खुश रहित बाटे अपने ससुराल में यहाँ, काहे कि तोहरे पसंद के हम शादी किहन बाटे ना। हम मम्मी कहा रहन, "मम्मी, तू चाहे जैसन घर में हेर के दे देबो, हम शादी कर लियबै।" त मम्मी तोहरे पसंद के शादी करेन है ना। हमार सास ससुर, हमार ननद बहुत अच्छी बाटी, उन्हों हमें बहुत मानत जानत है। हाँ बिटिया, तोहरे पहिरावे ओढ़ावे से लागत बाटे तुम्हें सबे बहुत मानत जानत होइहैं। ऐसे हमार संगीतो बिटिया खुश होइहैं ना बिटिया अपने जीवन में यहाँ। हाँ मम्मी, वो तो अपने मनपसंद के शादी किहिनी ना, तो जरूरे खुश होइहैं, काहे कि वो ज्यादा प्यार करत होइहैं, लेकिन हमरे बहुत मानत जानत है। हमार नंद ना मम्मी, इतना मानत जानत ही कि हमें खाना दी चाहे उन्हें, लेकिन वे थरिया में खाना लेके हमेशा दौड़ी रहत ही, कहती, "भाभी, ई खाई लो, भाभी, वो खाई लियो।" हमें बहुत प्यारी ननद मिली ही। अच्छा हे बिटिया, ऐसे संगीता जो करत खात होइहैं तो बहुत अच्छा बात बाटे। एक गलती कइ दिहिन संगीता, जौन अपने मन के शादी कइ लिहिन। नहीं, आज हम सीना ठोक के कहित कि हाँ, हमार दोनों रानी बिटिया ही, हमार दोनों राजा बेटा बाटे, लेकिन एक गलती के कारण आज वे पता नहीं कैसन हालत में ही। अच्छा हे मम्मी, चलो खाना खा लिया जाए साथ में ही, हाँ। माँ कहिन ना कि दुलहिन जल्दी चली आयु, का नाम बाटे, कहूँ मंदिरी पर जाए के कथा सुनाए। हे मम्मी, हमरे किहाँ ना कौनो चीज के कमी नाई बाटे। भैंस वैंस दुई दुई ठो लागत ही, हमेशा दूध दही दिया करत बाटी। हमें सासू अम्मा बहुत खवावत पियावत बाटी। कहत रही, "दुलहिन, तू मोटान ही तो टेंशन न लियो कि और मोटाई जाबे, और खावा पिया करो।" नाई बिटिया, अपने हिसाब से खायो पियो, ज्यादा मोटाई जाबो तो जानत बाटी शरीर एकदम तहार बेकार हो जाई, बेकार। अरे सरिता बिटिया, कहिया आई अपने ससुरार से नी? ओ काकी बैठो, ई काकी कल्हिया आयन बाटे। अम्मा के बहुत याद आवत रहा तो हम कहेन जाई अपने अम्मा से भेटाए आई। काकी, कलुआ ठीक बाटे? हाँ बहिनी, कलुआ तो ठीक बाटे, अपने बताओ तू। और तहार ससुरार में का बा, का हाल चाल है? सब जने ठीक रहत है, नीके नीके रहत बाटे सभी? हाँ काकी, हमरे ससुरार में सब नीक नीक रहत है। काकी हो, अपने अम्मा के पसंद के शादी करेन बाटे, तब्बो न हमार ससुरार वाले नीक रहिहैं, काहे कि महतारी बाप बच्चन खातिर हमेशा गलत नाई सोचत है, अच्छा ही सोचत बाटे। देखो बहिनी, तहार अम्मा अब पप्पा अच्छा, अतना अच्छा घर द्वार दिया के शादी ब्याह कइ दिहिन, केतना नीक से तू रानी घर बन के रहत बाटे। संगीतवा बेचारी पता नहीं कौने हालत में होई, पता नहीं खाए पिए पावत होई कि मारी जात होई कि गरियाई जात होई। जे जैसे करी ते तैसे पाई। आई गई भतार काटो, हमरे घाव पर नमक छिड़के। आई गई बोली ताना, जब होते तब ये बोली ताना मारा करत बाटी। आज हमार बिटिया नालायक निकर गई, तब तो सबके बोली ताना सुने के परत बाटे। आज हमार बिटिया नालायक न होत तो केहू के बोली ताना न सुने के परत। का करी बहिनी, हमरे बिटिया का बहुत याद आवत बाटे। ये सब जनी जब होते तब बोली ताना मारा करत ही। यही सब बहिनी कहा जात है, बिटिया उटिया के ना शादी ब्याह उमर में कइ दिए के चाही, काहे कि आजकल बिटियन के ऊपर भरोसा करे लायक नाई है। एक तो ई जौन बड़का बड़का मोबाइलिया चलावत बाटी एक एक बित्ता के, यह एक एक बित्ता के मोबाइलिया ज्यादा गड़बड़ करत बाटे। फोन ले ले हैं, दिन रात बतवाए लगे भतारिन से नी, बस कहिहैं प्यार, प्यार, प्यार। प्यार के मजा तो जाए ससुराल में निकलत होई। पता नहीं खाए पावे कि पहिरे पावे कि ना पावे, पता नहीं भीख मांगत होई कि का करत होई। अच्छा बहिनी, जाइत बाटे, हमहू का जाए बाटे, ई कलुआ के स्कूले के कापी वापी लावे खाए, ड्रेस उरेस सिवाय दी, पहली तरीके से स्कूलवा खुल जाई ना। हाँ, हाँ काकी, उ तो लड़कन का पढ़ाई लिखाई बहुत जरूरी बाटे। अच्छा काकी, ठीक है, हमहू अम्मा जाइत बाटे खाना खाए, चलो खा लियो तुहू। नाई बहिनी, कटहरी सब्जी बनाए ना, रोटी बनाए ना, हाँ? जानत है शायद कटहर के सीजन है तो कटहरी सब्जी ज्यादा अच्छा लागत है। देखत ही मोटकी केतना नीक के रहत ही अपने घर से आई ही। हमें तो पूरा विश्वास बाटे, भतार काटे कूचिन जात होई कहूँ ना कहूँ। हरामजादा नहीं का, निकल जाओ मेरे घर से, दोबारा आयो ना, बताए दीते बाटे, हम तोका ना पसंद करीते बाटे, तोसे हम शादी कइलेन वही दिन से हमार जिंदगी नरक होइगा। कहाँ चली जाई हम? हम कहूँ ना जाबे। हमें मार डारो चाहे काट डारो, लेकिन हम कहूँ ना जाबे। कौन मुँह लेके जाई हम अपने बाप महतारी के घरे, जब तुम्हें यह कुल करे रहा? का करे हमसे शादी करे रहा, का करे शादी करे रहा? हम कहूँ ना जाबे, चाहे जितना मारो पीटो हमें। हरामजादा नहीं के, तो तुहैं आज हम मारिन डारब। आज का ही मार मारब, आज का ही मार मारब ना, तू अपने जीवन में हमार नाव भूल जाबो, नाव। हरामजादा नहीं के, जाबो कि ना जाबो, हैं? तार पकड़ टेंगरिया फारिन डारब। निकर ऐसे से निकर, जा अपने महतारी के रहे, हमरे के जरूरत नहीं बाटे कौनो तोका हियाँ रहे का, समझिस कि नहीं? काहे निकर जाई? जब तुम्हें यही कुल करे रहा तो पहले तो यही में नाई करे रहे हो। अगर हमें पता होत ना कि तोहरे शकल के पीछे शैतान हैवान छिपा बाटे तो हम कबो गलत कदम न उठाई। तोही खातिर आज हम अपन घर दुआर, पूरा गांव गढ़िया, अपन नात बात सब छोड़ के आए न बाटे। हमें प्यार के ई सजा देत बाटे, उतना बड़ा सजा। हमें नाई विश्वास होते कि लव मैरिज करे से इतना बड़ा सजा मिलत बाटे। चली जा हरामजादी नहीं के, हमरे सर पे तो बोझ बन गई सी बोझ। हम तोर शकल देखब नाई पसंद करी थे, शकल। तो जाबो, तुम्हें घिर्राए के बहिरे फेंकब तब तो जाबो, अस न जाबो तो। नाई जी, हमें कहूँ ना ले चलो, हम कहूँ ना जाबे, हम ही रहबे, हमें कहूँ ना ले चलो। नाई जी, हम ही रहबे। हम ही नहीं के हियाँ कैसे रहबो, जब हम तुम्हें पसंद नाई करी थे बाटे, हमें तुम्हार कौनो जरूरत नाई बाटे। चली जा हमरे घर से, चली जा बस, और हम कुछ नहीं जानी थे। काश हम अपने जीवन में इतना बड़ा गलती न करे होई, तो इतना बड़ी सजा हमें न मिलत। ऐसन मारत गरियावत बाटे, अब कबो हम इनके घरे ना आइब, ना अपने बाप महतारी के घरे जाए सकी थे, कौन मुँह लेके जाई? हम दुनिया में भीख मांग के खाए लेबे, लेकिन अब हम एकरे साथे न रहबे। का करी हम? तो देखियो भैया बहिनी लोग, आज के वीडियो में आप लोग का का शिक्षा मिला, आप लोग जरूर कमेंट में बतायो। लव मैरिज करब कोनो जरूरी नाई बाटे। अरेंज मैरिज और लव मैरिज में बहुत अंतर होत बाटे। महतारी बाप का फैसला हमेशा सत्य होत बाटे। माँ बाप हमेशा बच्चों के लिए अच्छा ही सोचते हैं, बुरा कभी नहीं सोचते हैं। तो दोस्तों, हमेशा बेटी हो चाहे बेटा, माँ बाप का कहना माने, लव मैरिज बिल्कुल भी ना करे, क्योंकि 100% में से 1% ही लव मैरिज का जो शादी होता है, एक साथ दोनों लड़की लड़का खुश रहते हैं बिल्कुल, और बाकी 99% तो लोग लव मैरिज करते हैं तो दुखी ही रहते हैं, क्योंकि उन लोग के ऊपर ना माँ बाप का सपोर्ट रहता है, ना रिश्तेदारों का सपोर्ट रहता है, और अगर दुख कष्ट मुसीबत आता भी है तो कोई साथ नहीं देता है। तो दोस्तों, हमेशा माँ बाप जहाँ पे चुने वहीं पे आप लोग हमेशा, मतलब माँ बाप के बातों से सहमत रहें और वहीं पे ही शादी करें। तो आज हम जाइत बाटे अपने भैया बहिनी, जितने हमरे भैया बहिनी बाटी कमेंट करत ही उन सब पे नाव लिए जाइत है। आप लोग अगर हमारे चैनल पे नए हैं तो जरूर सब्सक्राइब करें और ज्यादा से ज्यादा शेयर करें। आप लोग जरूर कमेंट करिएगा दोस्तों कि पार्ट 2 कैसा लगा। आप लोग मनबढ़ बिटिया का पार्ट 2 कैसा लगा? तो ये कहते हैं ना, बिटिया का मन जो बढ़ जाता है ना, तो उसको माँ बाप को ज्यादा ज्यादा गौर करना चाहिए कि मेरी बेटी कर क्या रही है, कहाँ पे जा रही है, कैसे बात कर रही है। और दोस्तों, और मेरी बहनें, मेरी माताएं, जितनी भी लोग हैं, बच्चों का मोबाइल हमेशा चेक करें, उन पे, मोबाइल पे ध्यान रखें कि बच्चे मोबाइल में करते क्या हैं। बहुत से बच्चे हैं, बहुत से नहीं, आज के ज़माने में तो सब मोबाइल के पीछे ही बर्बाद हो चुके हैं। ज़्यादातर ये लव मैरिज जो चल रहा है ना, ये मोबाइल के कारण ही हो रहा है। बच्चे पढ़ाई के बहाना मोबाइल ले लेते हैं और उसका सदुपयोग नहीं करते हैं, दुरुपयोग करते हैं, मतलब गलत यूज करते हैं। सही यूज करो, मोबाइल गलत भी है, सही भी है। मोबाइल किसी किसी का जिंदगी बदल भी देता है और किसी किसी का जिंदगी बर्बाद भी कर देता है। वेरी गुड वीडियो पूनम वर्मा। बहनी, आपका बहुत बहुत धन्यवाद, आप लोग कमेंट करे तो। अलका उर्मिला हार्ट इमोजी, बहनी, आपका बहुत बहुत धन्यवाद। वेरी नाइस वीडियो ललका जीजी, आप बिल्कुल सही कह रही हैं। आज के समय में अच्छी शिक्षा कोई नहीं देता है और देने वालों को कोई समझता नहीं है। तो प्रतिभा शुक्ला बहनी, आपका बहुत बहुत धन्यवाद। वेरी नाइस वीडियो राजेश यादव भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद। बनवारी भैया, आपका चैनल बहुत दिन से देख रही हूँ, तो माता जी, आपका बहुत बहुत धन्यवाद। खुशबू बहनी कमेंट करत ही, बहनी, आपका बहुत बहुत धन्यवाद। लक्की ठाकुर हार्ट इमोजी भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद कमेंट करे खातिर। अलका उर्मिला हार्ट इमोजी बहनी, आपका बहुत बहुत धन्यवाद। अलका उर्मिला बहनी नाइस हार्ट इमोजी, बहनी, आपका बहुत बहुत धन्यवाद। शिव पटेल नाइस भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद कमेंट करे खातिर। भीम भाई सुपर भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद कमेंट करे खातिर। रेनू श्रीवास्तव वेरी वेरी नाइस वीडियो, बहनी, आपका बहुत बहुत धन्यवाद वीडियो मा कमेंट करे खातिर। गुड़िया सिंह हार्ट इमोजी, बहनी, आपका बहुत बहुत धन्यवाद कमेंट करे खातिर। तो बहनी, आज इतने नाम लिहन बाटे, आप लोग ज्यादा से ज्यादा कमेंट करेंगे तभी हम आपका नाम सभी भाई बहनों, सभी दोस्तों का लेंगे। दोस्तों, आशा करती हूँ कि ज्यादा से ज्यादा कमेंट आएगा, ज्यादा से ज्यादा प्यार और दुलार मिलेगा। तो भैया बहनी, अब आज से हम कमेंट वाला वीडियो आप सभी के लिए लाते रहे। तो वीडियो अच्छा लाग हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। बहनी, का शिक्षा मिला है, आप लोग जरूर कमेंट में बताइएगा। सालू बहनी का ऐसे ढेर सारा प्यार, दुलार, आशीर्वाद दीजिएगा दोस्तों। बाय बाय, जय माता दी। मोटका जिज्जी फिर मिलिहैं एक नवा वीडियो के साथ।